गांठ नाई जान पान एकर हरामी का। और सारी दुनिया का ये चॉकलेट और गुलाब बांटत घूमत है। रुका भी, रुका, लाई ले मतलब भरे तब जाब, काहे भागत है तू? खबरदार मनपहला, बेलना बहाए उभर ना, इतना अड़बंगिया लागे बच गए ना, हमार अँखिया फूट गए बस। तोरे नाई समझ में आवत कुल। तू सूर होई के बैठबो, हम टकाई लेबू, हमें मंजूर है, लेकिन जौन कचकहा कुकुरो होने से आर वार तू मुँह मारत घूमत हो ना, ई बिल्कुल नाई मंजूर है हमें। अरे नाही हमार करेजा, ई गुलाब और चॉकलेट हम तोही खातिर खरीदेन रहा। तू पूरी बतिया सुनाई के पहिले न हमला कइ दियो हमरे ऊपर। पहिले पूरा मामला जान तो लियो देवी जी, काहे एकदम से हमार जिया भारू के बाटे तो। हम्मे उल्लू बनावे के कोशिश न किहो पांड़े। हमार बियाह आज नाई भय है, 10 साल के दिन बीत गए, जब तू एक चवन्नी के सामान नाई लेके आयो हमरे लिए, तब आज कैसे इतना मेहरबान होइ गयो? कहाँ से आई मेहरबानी? एकर जवाब दियो हमें पहिले तू। सोझे जवाब दे दियो अबहीं, नाई हम तो जौन मारब मरबे करब, अपने भैया के बुलाए लेब अब्बे। वह तुहे मनई बनाए तब छोड़िहे का, जाने रहो। तने भैया भौजी के बुलावे के कौनो काम नाई है। तोहार मारे के मन कहत है, आओ मार लियो। जब तक तोहार बोध न होइ जाए, तब तक मार पीट लियो भैया। आओ, आओ, हम ठाड़ हन, नाई भागब, आओ। मने यह हरकत पर मारब न त कतहर पूजा करब हम, मारब त हइये। ई गुलाब चॉकलेट केका खत्ती ला रहे हो, शराफत से कबूल दियो, नहीं देहिया भर करिया कइ के तब छोड़ब का, जाने रहो। जब तक न बोल देबो तब तक मारा करबे का, जाने रहो पांड़े। यही सब वही कही था भलमनसाहत यही में के कबूल दियो केका खत्ती लेके आ रहे हो का, कैसे जाई मिली हम और केकर करनी बिगाड़ी। अरे देवी जी, कही त तू ही खातिर लइके आ रहन, कौनी मेर विश्वास करबो? अब छतिया फाड़ के तो देखाए न पाइब कि तुहे केतना फादिल हम मोहाइत है। मान लियो हमार बतिया, छोड़ दियो हमें, काहे जीव के पीछे पड़ी है एकदम से? अरे मनफैला भौजी, अब बोध होई गए पांड़े के, छोड़ दियो ददई, छोड़ दियो। जहाँ ई बेलनवा परत होई, रामो राम सुन्न होई जात होई यही ठंडिया में। छोड़ दियो भौजी, होई गए तोहार वाली, अच्छा छोड़ो, अब दूर हो। अरे मनफैला, ई पांड़े का काहे हैरान कर रहा है अहरठ भाई? जैसे तोहार निजी मनसेधू हुए, आपन आदमी हुए, अब कहूँ ठाँव कुठाँव ई बेलना लाग जाए, तब तुही का कुल ओढ़े बिछावे के पड़ी। जहाँ तक हो सके हाथे और लाते से काम चला लीन करो, हरबा हथियार ना उठावा करो रोजे रोज भाई। अरे नहीं काका, ये हाथे लाते के मनई होबे न करे, पशु हुए पशु। बहुत सुख से इनके ऊपर हरबा हथियार नाई उठाई। जब एकदम जीव आजिज कइ दियत है, कचुआ डात है, तब इन्हें मारे के शुरू करी थे। जैसे तू ही बताओ, 10 साल हमरे बियाहे के होई गए, आज तक एक तिरिन सामान या लाग नाई दीन हमें कबो बजारे से। अब वैलेंटाइन डे न जनी का हुआ, अंग्रेज नास काटे चला गए है, वका खातिर पिछले 2 रोज से गुलाब और चॉकलेट लेहे घूमत है। हम कल्हिये भाँप गए रहन, लेकिन अगुवरत रहन कि जब इन्हें रंगे हाथ पकड़ब, तब काड़ब नीक के। पांड़े, एक बात तो मान लेक परी तोहरे बारे महिया कि तू हव बड़े रंगीन मनई। त हमार कहब रहा कि उमिर होई गए, परिवार बा भरा पूरा, लड़के बच्चे हैं, अब वमहा तुहे लागे बाझे के चाही कि उमिरिया भर लुखइये हुले रहबो धई के हो पांड़े। ए चिरौंजी लाल पांड़े, बिना मतलब के मौज न लेव का बताई देइत है। एक तो मेहरारू मिली है आफत जीव का काल हमरे, और ऊपर से तोहरे सब जब वही तब पहुँच जाबो मौज लिहे खातिर। चला जाओ, हमरे मूड़े जवन परा है तौन का हम अकेले निपटन सक्षम हन, जावे से। ना, ना, पांड़े, रोओ गाओ ना, तोहार आपन मेहरारू मारिस है भैया, के दूसर नाई मारिस पीटिस है, यक्का संतोष कैले में भलाई है। एक बात हमें बताओ कि जैसे गुलाब और चॉकलेट तू मनफैला खत्ती तो नाई ला रहे हो, ई तो एकदम कंफर्म है 100%। अब जेका खत्ती लइका आ रहे हो, तेका आपन दइका मामला वहीं रफा दफा कर देते, तब घरे आउते हो। ई कुल आफत तुहें घरे लइका आवे काम का रहा यार? बुड़बकई खुदे करबो, ओकरे बाद जब मारा जाबो, तब भेड़हा चिल्लाबो, पें, पें। जैसे ई कुल काम अगर करे के हुए, तो पूरी सावधानी से करे के चाही मनई कहिया। शंका के कहूँ गरबा गुंजाइश छोड़हिन का नाई चाही, तब तुहें के समझावे, तोहार बेध नकचान रहत है। हाँ हो पांड़े, सही कहत बाटे काका। जब ई कुल उखमज तू खरीदेव रहा बजरिया से, त वही रहियन जेका दिए लिया के रहा, दई के फारिग होई जाते हो। घरा का करे लेके चला आयो यार? का बताई दी चिरौंजी भैया, जब यही कुल कहे हुए तब काहे इतना झेलित हम? ना, ना, जैसे अब तो मार पीट खाए लिहो, मतलब भरे का, अब नाई मरिहैं मनफैला। अब बताए डारो जौन जियरम धरे हो अपने, जैसे कि एनहु के जियरक संतुअक होइ जाए कि मारब सफल होइ गयन का। अरे वही चमफुलरा जौन बाटी पुरवा पर, कब वनही से बातचीत होइ जात रहा कबो कबार। कई कलिया पानी भरे रही कि गुलाब डे बीत गए, गुलाब नाई दिहाओ, चॉकलेट डे I गए, अब चॉकलेट दिए टाइम है, वोनही खातिर खरीद लिहन रहा। जब लइका पहुँचन वोनही दिए खातिर, तब पता चला कि उनका मनसेधू बम्बई से आइ गए रहा, मौका ही न मिला दिए खातिर। आज भेटाए कह रही, वह लइका निकरन तैसा ये दिए के लिए, ओकरे बाद जनता हो का होई गए। अब बता जन भैया, अब जाओ तोरे सब, हम चली थे का कहूँ दवाई ववाई ले, बहुत अड़बंगे लाग गए है ई बेलनवा। नहीं, नहीं, अबहीं कहाँ दवाई ले लेबो? अबहीं चलो चमफुलरा से हमार मुलाकात कराओ, वनकै करनी बिगाड़ी पहिले, ओकरे बाद तुहैं धुनी तब जाए दवाई लिहाओ तू। जैसा मन पहला, जवन तुहैं मारे पीटे के रहा, मारपीट भयो। तोहर वाली बहुत हो चुकी है। अब अगर तू हमरे हाथ लगाए देहु, तो पाड़े के अंदर का शेर जाग जाएगा। अब जब कहूँ शेर जाग गया, तो वह करब जौन हुए ना चाहिए का, जान लेहु। नहीं, नहीं, अब तो तू जगाइन दियो वह शेर कहिया, जगा दियो, हमहू देख ले कितना बड़ा है उ। अरे नाहीं, नाहीं पांड़े भैया, ई शेर, चीता, हाथी एका कुल जगावे में न बाजाओ। मनई हो, मनई के न्यायित रहो और तनका पति पत्नी के बीच में सामंजस्य बनाए रखो। जब जब दुई के बीच में तीसरा कौनो जगह बनावे के कोशिश करत है, तबे मामला गड़हात है। पति पत्नी के बीच में तो खास कर तीसरे केहू गुंजाइश नाहीं होत। ई बात जितना जल्दी समझ जाबो, उतना फायदा में रहबो पांड़े। बाकी तोहरे पहिले बहुत जने शेर, चीता, बाघ रहे, मेहरारू के सामने पहुँचते मूस बन जात हैं भैया। ई कुल बात न करो, ई कुल बात करना बेईमानी है। हाँ पांड़े बाबू, चिरौंजी लाल एकदम सही कहत बाटे, इनके बात सब सोना है। शेर चीता बने में न बाझो, मनई बन के रहो और आपसदारी में गुलाब चॉकलेट का कुल दे ले के खुश होए लीन करो। अब चमफुलरो के बियाह होई गए, दूसरे के मेहरारू होई गई और तू हो कि अबहीं तक उन्हीं के पीछे पड़ा हो, उनका पीछा छोड़ के अपने मेहरारू में लागो भैया, यही भलाई है। नहीं, नहीं काका, ये का न कहवन है। या जब 40 साल के होई गए नाई सुधरे, तब अब बुढ़ापा में थोड़ा के सुधरत है। बिना चार लात और चार बात सुन ले इनके पानी न हजम होई, बदहजमी का शिकार हो जाई है यार। नाही मन फैला भौजी, कौनी मेर बतुआत हो? पांड़े एकदम हीरा मनई है, हीरा। यन्हे खाली सही मनई के साथ नाई मिला आज तक। अब ये हमार शागिर्द बन के रही हैं, यन्हे बिल्कुल हम लाइन पर ले आई, तू चिंता न करो बिल्कुल। उ कुल ठीक है, तू सब इन्हें चेला बनाओ, शागिर्द बनाओ, जौन मन कहे तौन बनाओ, हमें कौनो एतराज आपत्ति नाई है। लेकिन जौन इनके चमफुलरा ही हरामजादा, उनसे बिना मिल लेहे, उन्हें बिना सौ गारी गरियाए लेहे, हमार मन नाई मानी। यका इनसे कह दियो कि ये शराफत से हमें लइके चले, चमफुलरा से मुलाकात करा के लइके आवे हमार। ई कौनो मेर में संभव नाई है, लइका का नहीं समझाए लेव, नहीं समझाए लेव कि यह कुल लफड़ा में न बाझे है। ओकर मनसेधू बम्बई से लौटिया है, बे अलगे बवाल चालू हो जाई भैया। हाँ मन फैला भौजी, ई कुल काम तू न करे में बाझो, नाई तो पांड़े एकदम सही कहत बाटे, ओकर मनसेधू आ है, शायद घर ही बाय। अब एक अलग विवाद शुरू हो जाई, और उन्हें बिना मारे छोड़ी नाई, और मामला थाने तक पहुँची। एका जान लियो, कौनो विवाद करे से अच्छा है तोरे सब आपसदारी में बैठ के सुलटा लियो मामला। ठीक बा चिरौंजी भैया, अब तू कहत ह तो तोहार कहा मानित बा, लेकिन ये नहीं समझा दियो कि आज के बाद ये अगर ये कुल हरकत ये ना बंद किहिन, तब इनका दुइनो गोड़ और दुइनो हाथ काट डारब हम। ना मन फैला, तू जाओ, अबे मनई होइहैं तो हमें के कौनो हरकत नाई करिहैं, इनका बोध हो चुका है हमरे ख्याल से। अब तुहें कुछ करे धरे के जरूरत नाई है, बस इतने कहा बस का प्रेम से राखो, तोहार आदमी हुआ, सुधरे में थोड़ा समय लागत है, इतनी जल्दी केहू के आदत नाई चली जात, जानी जाओ।